शरम ना लगत है, तू सुतल हऊ? अरे चुरुआ भर पानी में मुँह डार के मर जइतू, कहाँ मुँह देखावत हऊ? जे देश देश के बिटिया पतोह जा देखा, 4 बजे भोरे में उठ जात हई, चूल्हा बर्तन करके ना कितनी काम कर लेत हई। आ तू, तू केकरे घमंडे इतना हऊ? कैसे सुतल हऊ तू? अपने भतारे घमंडे है। तोहरा भतार रुपया कमाता का, हमार भतार खेती में ना करा था? अगर खेतिया में ना कर का पुरुआ को छू का हवा पीबू का? का खइबू? खाते कहाँ आइला? हम तो बजारे से खाइला। बजारे से ना? केतना का बजारे से? कौन सी गुलप्पा चाट खइले से तहार ना लिबरवा हिल जाई, ई सोच ले, चगोलवा ढीला हो जाई। हम सहर कहेला, दोना पतरी चाटे ही, दिमाग खराब करबू तो हम चाट जाई। हमके जल्दी चटबू ना, मत चाटब, देख करेजा चाही, जिगर चाही। पतोह है, और उनके कथुआ के अथुआ ना हो, ज्ञाने ना हो। पुरनिया सास हमार गेहूं पचो रखिन, बनाए रखिन, सारा काम बुढ़ौतिन हमें करे के पड़त। दू दू जने आए लिमिन, उन के रहले कौन सुख बा हमें? हाँ? खाली दिन भर जवन है कि सूतत ही मिन, उहे मोबाइल ले ले अंगुरियावत ही मिन, और ओला लोगन के केथो के ज्ञान है? कलछुल मनई करला त हाथ जारे भी ना। हाँ? कौन फायदा ओलन के हम बियाह गवन कई के लिए अइली, कौन फायदा ओलन के अइले बा? हमें कौनो सुख ना बा। बुढ़ौती में जब सासै कुल करी हैं। को है अम्मा? का हो दुलही? कैसन बरबरात हऊ? का करी बरबरात ना, तोहर लोगन जवन है कि दुनो जने सुतल ही हऊ, तोहर लोगन के समझ में ना आवत है कि हाँ, बूढ़ा जवन है कि गेहूं पछोरत हिन, तो चनी कुछ करा धरा लेहिन। अच्छा, ई बतावा, का हमई के बियाह के लेके आइल हऊ, ओके ना बियाह के लेके आइल हऊ, ओके रानी बनइबू का, हमें नौकरानी बनावे लेके आइल हऊ का? हमरे लिए दुनो जने एक बराबर हऊ दुलहिन, लेकिन तोहर लोगन के तू बड़ी हऊ ना, तोरे तो समझदारी होए के चाही। तो हम बड़ी का जिंदगी में ठीका लेके आए रही, तोरे घरे के चूल्ही करी, बर्तन करी, गेहूं बना के दई, सब खाए। का ऊ का करिहे? ऊ रानी बनी है, उनके रानी बना के रखबू घरे में? नहीं, रानी जिन तोही बना, जिन नहीं बने, दुनो जने आयल हो तो दुनो जने आपन समझ बूझ के करत जा। तो वही से बुलावा, कदा ऊ करे, हम या तो घरे में करवावा या तो बहरे करवावा, एक का करब। तू सोचा हम बहरे से खट के आके हम गेहूं बनाई, खाना बनाई, तो ई न करब। तब ठीक है, जिन करत जा, जा दुनो जने सुतत जा। हाँ, तो तू करा। अब हम करबे करब। अब ओकर संगते तू करा ना, जब हम भाई हमार बहरे के ड्यूटी हुआ, हमार घरे में के ड्यूटी ना हुआ, ओके तो एक बार पूछबू नहीं, कैसे ओकर भतार कमात हो, हमार भतार घरे है ना, तो कहाँ से पूछबू? नाही, काहे ई बात बोलत है? हाँ, कैसे एक्का पैदा कैले हू बेटउआ ना, एक्का शायद लेके कत्तो से आइल हू, नाही, नाही, ई बात दुलहिन गलत बोलत है। गलत ना बोलत, सही बोलत है। दुनो जने एक बराबर है। नहीं अम्मा, तू जिंदगी भर दुआ खाई कैले हो। जब से हम बियाह करके आइली है घरे में, कबो सुख के रोटी तू खाए ना देले हो। और छोटकी के आइल तो के रानी बनौले रहलू, खटिया पहले उतरा मत, बर्तन माजा मत, चूल्ही पे तू खाना ना बनाइबू। अरे हमहू नैहरे में ना, हमहू राज करके आ लली, हमरो भौजाई रहनी। और तमानी हमर नौकरा में दिन बर्धा में दिन खटवाउलू, बहुत खटली, अब ना खटब, ठीक है? तो ना खटबू ना? नहीं। तो ठीक है, जा तब। जा। ना खटबू तो जा, अब जाओ ना कि ओने आवे। कैसन झगड़ा कैले हऊ हो? हम झगड़ा ना कैले हईला। हाँ, अच्छा, ई बतावा। का बोला? माई जौन है, गेहूं बनावत हौ, कुल करत हौ, और तू चौधराना चोदत हौ, यहाँ माई के लगे झगड़ा करत हौ? हम चौधराना ना करत हईला। अब भाई, हम खेते में से आवत है, संडा उपार के, इतना गंदा गेहूं जौन हो, पहले सुन ना, तू तो अपन घूम के आवत कहाँ से? अरे, हमहू आवत ही, कुछ काम से गल रहे हैं। एक सवेरे 6 बजे के खेते में गले, संडा उपरली, पानी भरली, बेहन लगौली, कुल करके आ गईली। और छोटकी भाई सुतल है। छोटकी सुतल है? हाँ, उ सुतल है। का ओके ना बियाह के लेके आइले, हमई के बियाह के लेके आइले, का हम ठीका है घर में लेके चलल का? छोटकी के ना बोला सकती? अब बोलावे के तो भैया बोलौता है ना, जब याने आइन हो ना, उती ना है, उन्हों आवे तो उन्हों पूछी ना। जाके ले ना, उनको झोटवा उखाड़ के लेके आई, तो मत बोले। हाँ, जा, वो भेजा। हाँ, तो बोला मत। जौन ना है तो का? नहीं तो है तो का, दोनों जने के बराबर डांटल करा दे। हम बदन के सींग जामल है, ओके बदन नहीं के हिम्मत ना कासु करत। हम आए हैं, देखा थे तो, हम आए हैं, देखा थे दोनों जने लड़त क्यों? हम लड़त ना आइला, हम खाली पद वाली बतियावत है कि अम्मा देखा, दोनों पतोह के एक चाले माना। ई नहीं कि एक के तू बना लेबू, कपारे पे चढ़ा लेबू और एक के तू एकदम बरधा बना देबू, चल अब तू घरे में से बहरे से कुल खटा। हम पागल ना आइला। नहीं, नहीं, तू अगर कमाईता ना, तो हम आज हमहू रानी बन के घर में बैठल रही। अरे, हमहू भाई, महीनवा में 10 दिन, 15 दिन कमवा मिली जाला, कई लेला। 10 दिन, 15 दिन कमाला ना, के घरवा के दाल, नून, तेल चलावाला। हमके 10 रुपया ना देला कि लसी मा तू 10 रुपया धैला। हाँ, ई बात तो सही कहा तू। हाँ, चला है, खा, जब जैसे उन बाहरे जाए के कमात हन, वैसे हमहू जाए तब का कमात। हम ना शौक है? काहे ना शौक? सबका मेहरारू बढ़िया से ओढ़त हइन, पहिरत हइन, खात हइन, घूमत हइन, फिरत हइन। हमें घरे में अगर तू ढंग से कमाईता ना, तो हम ठाड़ से छोटकी मती रही। आज उ देखा, ओकरे हिम्मत, ओकर बल, ओकर आदमी देले है ना, तू कमाईता ना, तो आज हम ना नौकरानी में जाते ना भेजी। अच्छा, जा भेजा। भेज दे, जा, जा, भेजा, हमसे जा, हम तो इस तबले माई से बतियाई। हाँ, माई से चुगलई कैले है ना, जिंदगी भर ना चुगलइया करबा, तू माई के लेके बढ़िया रहबा। ए माई, ई का भैया? कहाँ से गेहुआ ले अइली, इतना गंदा हो? अरे भैया, ये गेहुआ जवन है दुकान पर से खरीद जाला, ये ना रहल है, तब अर्जेंटी में अब आई गया, अब का बताइए दुनिया के। अरे देख ना, पतोहुन के तई से डांट के रखल कर, हाँ? पतोहन के का डांटी, बात कहले गुजारा ना, पतोहन के डांटी मनई तो पता अरे नहीं। ना डांटबू ना, तो ऐसा कुल कपारे पे चढ़ जइहैं, और कुछ दिन में ना तो तोहरा सुनिहैं, ना तो हमरा सुनिहैं। अपने मन का हो जाई। तोहर लोगन डांटत जा अब। हम डांटब, डांटब का ना, मार के हम सही कह देब, लेकिन गांजा रेसी होत है दोनों जने में। माई बाबू माने आजकल जीरो, के माई बाप के समझत है। हाँ, बात तो सही कहा। के समझत है माई बाप के? बात सही कहत हो। अच्छा, चला तई, गर्मी तो बहुत पड़त है, यह कि अपन बनाए के जल्दी से भेज दे, जौन है चक्की पे पिसाई जाए। हाँ, तई से हम आवत है एक जने से भेंट करके। जा, भेंट कर आवा। हाँ, और उन्हन अपन जैसे है ना, अपन करत है। हाँ? हाँ, वो लोग अपन ठाट से सुतता है, हम तो करते बाटी। जा। ए रानी बन के सुतल है, इनके बहुत बढ़िया से कुंभकर्ण के नींद लगल है। मतलब हम चूतिया नजर में आवत है। हे माई हे। का हो दीदी? दीदी के माई, ई बताओ पहिले, तोरे शरम ना लगा था, तू सुतल हऊ? अरे चुरुआ भर पानी में मुँह दे के मर जइतू, कहाँ मुँह देखावत हऊ? जे देख देख के बिटिया पतोह जा देखा, 4 बजे भोरे में उठ जात हई, चूल्ही हा बर्तन करके ना कितनी काम कर लेत हई। आ तू, तू केकरे घमंडे इतना हऊ? कैसे सुतल हऊ तू? अपने भतारे घमंडे है। तोहरा भतार रुपया कमाता का, हमार भतार खेती में ना करा था? अगर खेतिया में ना कर का पुरुआ को छू के हवा पीबू का? का खइबू? खाते कहाँ आइला? हम तो बाजारे से खाइला। बाजारे से ना? कितना का बाजारे से? कौन सी गुलप्पा चाट ही खा? अच्छे अच्छे काम ना 12 बजा दिले, तू कौने काम किया हो? कितना सोच लिया। अब जा का बूढ़ा का बोलावत है? चुप मार के उठ के चल जाए, अरे झटवा कबार दे उतार। और रोशनिया का करत हिया? रोशनिया के त कपारे पर तू चढ़ौले हऊ, तो है ओके मोबाइल से बतिवावलू, इहे कुल त तू सिखावत हऊ, इहे कुल करके आइल हऊ, इहे कुल ओके कह दे, ओहू का तो घुसुरल होई, और का करी? हाँ, दिन भर मोबाइल अंगुरियावन तब ना है, दिन भर अंगुरियावला, तू रात भर अंगुरियावलू, तोर भतार ना शायद खाली रहला, रात भर अंगुरियाव दे मोबाइलिया, शरम आवे के चाहिए रे। कुकुरिया तू रुक, बुढ़िया बोला तो उठ। न जाए। खइबू कवन चीज? बूढ़ा कितना करिहे, न करिहे। हाँ, ठीक, हम बोलात ला। ए रोशनी। रोशनी रहा चाहे तू रहा, रोशनी के बिगड़ले तू हऊ तो बनावा तू रोशनी के, ठीक है? का से रोशनी तोहार ना इनका ननद होन? हमार ननद है ना, लेकिन तोहर चमचा है, जितना कहलू उतना उ करला। उ ना, उ हल चल जाई ना, जौने कि तू घर हमारा आजाद हो जाई। ओके देख के ना हमार किस्मत, हमारे घर का किस्मत जर गल, जौने से उ पैदा भइले घरे में। हाँ, बूढ़ा पैदा कइले आइन का तोरे जौन है तो उ करिहे ना, तू करबू का? कौनो ना मिलता बूढ़ ठेन ओकर बियाह दान करके ओकर हटा दे। हम त ई सोचत हईला, बहुत ओसे उबिया गइल हम। का से ना तोहरे ना पूरा ओकर ऊपर चरित्र हो ना, वही तोहरे के तरह वहू का, जैसे त है। ई सोच ले, ओकर बिगाड़ देले, उठ के जो चुप मार के, जो बूढ़ा के लगे देखा ओके लेके जाए। अरे बुढ़िया बढ़िया से तोके कबारी आज। हाँ, तो उ हमें कबरिया कौन के छोड़ देबे का? तो जा। हम कबार के हाँ, तो तोर भौजी के तोर माई कबल्ले हुई ना, वैसे तो बतियावत है। ज्यादा चपड़ चपड़ जिन बोलिया, ठीक है? हमार भौजैया के यहाँ, हमार भौजैया के देखे रहो का? हम चबर चबर बोला थी, बड़ा तू सीधी कहिया से हो गइलू? जब गाँव पर झगड़ा करत रहलू, आज बढ़िया हो गइलू? हाँ, तो करबे करब, जब जे जैसन करी वैसन पाई। हाँ, जैसन करी वैसन पाई ना, तो चुप मार के जा, और नहीं तो ओकरे बाद में ना सजवा के रोटी नहीं, जौन तो रोटी चाहला ना, तो चावल रीन के एक बैगुना रखबू, अब वो चखबू। कौनो बात ना, वो दांत उखड़वा है, चावल खाए गुजारा कर। हाँ, तो यो आगमो को उखड़वा देबू, खोड़ा हो जाबू, ई सोच ले, हाँ। चुप मार के यहाँ से चल जा। हाँ, जा थोड़ा। कुकुरिया नहीं तो बना रही है, साइलेंट ना, नैहर ना जाके बनी मजदूरी करके यहाँ ले रानी बने, यहाँ ले शहरी बने, दोनों चितले, सूखा रोटियो ना पौले, प्याज रोटी खा के रहलू। जे देखी का बतियावा निकुल। हाँ, और ठीक हो, खाना वाना खैलू ना हो? हाँ, ठीक है। तू ठीक हो? हाँ। और का होत हो घरे? अच्छा, पापा मम्मी सब ठीक है? हाँ, अच्छा, चला ठीक हो। का हो? का हो भौजी? कैसे बतियावत? अपने सखी से। सखी से बतियावत है? सखा से बतियावत है? अपने सखी से बतियावत थी। अच्छा, चला, माई बुलाई नहीं। का करे बुलाई माई? माई तोहार गेहूं पछोरत है, और जौन तोहार बड़की भौजी बाटी ने, नून सतुआ लेके हमरे ऊपर चढ़ल लानी है। चला देखी माई का करे बुलावे। हाँ, चला, चला, चला। अब शिक्षा देत रहना कि माई जवन कि गेहूं कुल बनाए के और जवन कि धाय दा। यह शिक्षा है। ई ना कहना है, कहना है कि हाँ माई जवन है कि तू गेहूं मत पछोरा, रहे दा, वो लोग दू दू जने हैं, का करिहें पछोरिहें। बेटवा है। मतलब सुख ना बाय। कब सुख बाय? का हो अम्मा? का कहत ही, वही कहत हूँ, अम्मा, अम्मा करे? कहाँ रहलू है उधर ले? का हो माई, तुम्हें बुलाइलू है? हाँ, बोलाए तो है बहनी, कहाँ रहली है तैं? वही बैठल रहली, भौजी कहानी चलो, माई बुलावत ही, तब हम अइली है। भौजी का माई के, भौजी पीछे पीछे का लगल है? हम बैठल रहली है। ई बतावा, अच्छा अम्मा, हमार आदमी कमाई के देत बाटे, पूरा घर चलत ह। हाँ? बड़को कैसे हमें जाए, कितना उल्टा पुल्टा बोलिन, इतना उल्टा। हम सहर खैला दोना चाटे अइला, वो तो गाली हम सहर के ओनहु के चाट जाबे। हाँ? और ज्यादा दिमाग खरबू बूढ़ा ना, तोहू के चाट जाबे। और का करे लायक हइये हौ? इहे करबू। दोनों जने आइल हो ना, इहे करे, जब बूढ़े खाली चाटत जाया। हाँ, तो चटवावे बदे लिए आए हो। बूढ़े के कतो कतो सहूर रहाओ ना, खाली दिन भर मोबाइल लेके बस वो ऐसे ऐसे अंगुरियावा, दिन भर सुत्ता तान के खाए के। जाए दे माई रे, तहूँ मत कर, जेके खाए के खुद ही करी। इहे करे ही कोई बिटिया, का करब? जाए दे, तहूँ मत कर, धर दे कुल। अपन सब जने करिए तब खइहे। तू न ले लेबू का सजवा के? अरे तो हमार माई है तो हमके खिएबे करी, चाहे जैसे तुन्हा लोग करबू तो अपन खइबू ने। हाँ तो एक्शन। हाँ तो ठीक बाटे, जिन करे, हमहू अपन बाजार से मंगाई के चाट लेबै। अपन ये सोचे इनकर बेटवा, इनकर बिटिया, तू हो ऐसे। जाए दे माई, तहूँ मत कर, हम लोग अपन बनाए के खा लो। उहे चाटा। देखी कई दिन तू बाजार से खा लू चाटे। हाँ ठीक हो, हम बाजार से खा लेबे मंगा के। अपने बड़की पतोह के समझा दे, हमें ढेर उल्टा पलटा जिन बोला करें, जान लेबू। बताई, बड़की बहुत बर्दाश्त कर ले, लेकिन अब ना करे। ए बूढ़ा सुना, है गेहूं धरा, आ तोहा ना बनावे के, यही के बनावे के हो। अब ई बाजारे से मंगा के चाटी ना, तो ओकरे बाद में हमनो ना चुप मार के बना के खा ले। छोड़ दे, तो रहा दे, बुढ़ाई में रहा दे, गेहूं से ऊपर माई, तहूँ मत कर। रहा दे, तो हम कौन शौक है गेहूं बनावे? हाँ। तहूँ जाए, तोहरा हमरा खवैया ढेर है, नी ना खाला का? आठ रोटी संझा सबेरे हुर्रा लू, वो कहाँ जाला? रोटी खाइला? और का, चार ठे संझा खालू, चार ठे सबेरे खालू, चार ठे दोपहरे खालू, का पूर्वा पच्छू का हवा पियलू का? देख ला, ई पटर पटर बोलत है ना, बोलिए ना, बोलिए ना, बड़ी है, तुमसे बोल सकत, दू बात बोल सकत, तुम्हें बंद करे। ठीक है, तबे नहीं के लेकर आ, तान के सुतबू। तू जाइतू का ना, तोरा ठेकान रही तब ना नैहरे, जब से बियाह भले खूटा पूजे ले हो, कद तोर ठेकान लगल ना नैहरे। जा। तू जा, हमने अपना बना के खा ली। आ, ई बतावा, इनके आगे पीछे रहा मत। इनके जौन इनका सुन के ना, जब तू फोने में हेलो हेलो करे, अरे हम अपन काम करत रहली, गइनी बोलाए के लिए, कहनी कि चला माई बोलावत हन, ते माई का कहत हन कि हम तुम्हें बोलाइबे ना करे। ई ना, ई बहुत ही आगे है। ए बूढ़ा, अपन ये लेके रहा बड़की पतोह, हम जाते हैं। हाँ, जा, जा, हम लोग अपन बनाए खा ले, जा। ऐसा ना मना, तू जा, हम गेहूं पछोर ले।